महाराज, पालागी। आयुष्मान भव। और भैया, का हाल बा? सब बढ़िया बा, और आपन हाल चाल बतावा। बस आपन एकदम बढ़िया बा। तोहार तो बढ़िया, हम तो सुन लिया, अब हमरे भौजी का हाल बा? अरे तो भौजी के ताबी पूछा था भाई, तोहार निगोबर होइ जाए, तू भौजी के ताबी पूछा था। अरे महाराज। हमसे बात करा तू, हमसे काहे पूछा था? महाराज, ये आप बतावा, अगर भौजी के पूछ ले तो का करी, हमार ढोला लगा के मार देबे। आजकल के मनई ये जो भाई पहले ई बतावा। आजकल के मनई ये दहिजरा के नाती इनका निगोबर होइ जाए, मेहरारुअन के पहले पूछा थे, मनसेधुअन के हाल चाल, खाली नाम तू जो हम देख के ओकरा। अच्छा, आप ई बतावा, अगर पूछ ले तो का हमार कत्ल कइ देबे? अरे, तोहार कत्ल न कइ देब हम, तोहरे जो हम, तू आपन बताया नहीं, तो हमारा लड़के हमार पूछन, हमार मेहरारू बहुत बढ़िया बा। हाँ। बहुत सुंदर बा। अच्छा, ये दिखाई दे चल के। ये नियत खोर बाटे। नियत खोर बाटे। अब तू हमरे मेहरारू को पूछा, तब हमें ना बुरा लगा। नहीं, कैसन आदमी है भाई? हाँ, हम आदमी है। हम तो है कि अब तोहरे मेहरारू को पूछा।